ए मैडम, ये क्या कर रही हो? ए, ये क्या कर रही हो तुम? भाई मारा, मारा के हाथ, तोका पता है? अरे मैडम, ऐसा है, क्या कर रहे हो? वीडियो क्यों बना रहे हो? वीडियो, काहे वीडियो न बनाई? काहे का, काहे तू घूस लेता है, वीडियो न बनाई? अरे मैडम। मैडम वाली बात ना है, घूस ले आए के वीडियो में का वायरल करब। नहीं, नहीं। और तो आज सुबह वायरल ना करो। ए, पैसा वापस दे, पैसा वापस दे। पैसा दे वापस। पैसा, पैसा ना पकड़ा, मैडम, पैसा ना पकड़ा, पैसा धरा। लो पकड़ो। पैसा दे। पैसा ना पकड़ा, ये वीडियो वायरल होए। नहीं मैडम, अब अरे हमारी नहीं, नहीं, मैडम, मैडम। पैर पकड़, पैर पकड़। मैडम, ऐसे ना करा। कौनो कार। पैर पकड़, काम क्या है? कहीं का। हाँ? घोड़ा गिरा तो है। बदतमीजी मत करो। ए, तुम्हारा हवलदार है, किसने भाई? हाँ। जौन लेना देना हो, पैसा दे रहे हैं ना, आपका पैसा वापस दे रहे हैं ना। मैडम, पैसा का हम लेबे ना करब। तो क्या करोगे? पैसा 20,000 रुपया। अरे, इतना तो हम लोग का नहीं यार। मौसम से ना, मतलब, 20,000 रुपया देबे तो डिलीट करब, नहीं तो डिलीट ना करबे। रखे रहे ना, वायरल कर दूँ। तो वायरल कर। हवलदार, ये लगावा, ये बैटरी वाले ज्यादा परेशान कर दे हैं, जानता है? बैटरी वाले ज्यादा दिक्कत करता हैं। एक बार। हाँ। जब तक इनके चालान कटे ना, तब तक सही होइहैं ना। ए, रुको, रुको, रुको। कहाँ चल दिए? अरे भैया, जा रहे हैं रामगंज अभी। रामगंज जाता है? हाँ। इसका कागज उगज कुछ है आपके पास? कागज यार, घर में भुला गया है। घर में भुला गया? हाँ। गड़िया सीज कर दीन जाए। अरे का सीज कर देवे भाई, कुछ खर्चा पानी ले काम चलाइ ले बाबू, और का बताई। हवलदार। हाँ, हाँ। एक आध फोटो खींचो गाड़ी का। हाँ। अरे छोड़ दे, जौन कुछ हो, ले ले खर्चा पानी, का करिए, जौन चलो, 2000। ठीक है बाबू। गाड़ी सीज हो जाए। ठीक है बाबू। हाँ। कमाए खाए ना तो यार। ठीक है। गाड़ी। हाँ। मेंटेन में रखा करो गाड़ी। हवलदार। हाँ। हाँ, हाँ। आज की व्यवस्था बन गई। ये आवत यहाँ जाए के ना चाहिए। ठीक बा। ए, रुको, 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 रुको। डंडा ला, डंडा ला। आओ। हाँ, साहब, का बन जाओ। तीन जने कहाँ से? कहाँ जा रहे हो? साहब, ऐसे जात रहे। ए, फोटो खींच, फोटो खींच। अरे साहब, रहा दे, जाए दे। कागज निकालो। कागज ना बा साहब, भैया। अरे भैया, गाड़ी है तो लाइसेंस है? लाइसेंस के बिना अप्लाई करे। चालान कट जाएगा तो पता लगेगा, जाके छुड़वाना वहाँ पे। खर्चा पानी दे लो। अरे कितना खर्चा पानी, उतना तुम्हारी गाड़ी भी आ जाएगी। हमारे पास जो रहेगा वही देंगे ना। ठीक है, निकालो, 2000 रुपये निकालो। 2000 नहीं साहब। ठीक है, निकालो, चालान भी काटेंगे। काम करो, ये लो। निकाल दो, निकाल दो। कागज लेके चला करो, हेलमेट नहीं तुम्हारे पास। जानता है? चलेगा साहब, अगली बार। हाँ, हेलमेट लेके चला करो, नहीं गिरोगे तो सर में चोट लगती है। ठीक है साहब। जा, जाओ, जा, जा। फिर जेल में डाल देंगे हम। हाँ, जा, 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 जा। बताओ, गाड़ी नहीं स्टार्ट हो रही इनकी। अरे, गुटखा उटखा लिए हो कुछ कि नहीं? हाँ, हाँ, बस। पकड़ो इसको। बताओ, ऐसा समय आ गया कि गुटखा मांग खाना पड़ रहा है। लेकिन तो बहुत ध्यान दो, ठीक है? आज त्योहार है, ठीक बात है। हाँ, त्योहार के दिन बहुत आदमी लापरवाही करता है, बिना हेलमेट और बिना कागज के चल रहे हैं। ठीक बात है। हमका तोहका का करेंगे हम? हाँ? यही बहाना बा, कमाओ पी जाना है। हाँ, है। समझिए? कम से कम समझा कि जुगाड़ बन जाए। कहाँ निगाह से दो? हाँ? लागत है कहूँ आवत है। अरे यार, ये तो लेडीज और जेंट्स दोनों हैं। आने दो, आने दो। क्या करना है, समझे? लेडीज सुनिए तब रुकावा। ठीक बा है। अपना सब पैसों से मतलब बा। हाँ। अरे रुक, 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 रुक। डंडा उठाओ, डंडा उठाओ। रुक। आयो रे माँ। कहाँ पे जाता है? कहाँ जा रहा है? अरे सीधा चलो ना। बतिया का? हाँ? अरे हेलमेट ना साहब, जो अटे जाते, जो अटे। बदतमीजी मत करो, है? हाँ। बदतमीजी मत करो, मैं देख रहे हो मैडम? हाँ, हेलमेट नहीं लगाया है। हाँ, हेलमेट ना है। काहे का है? कागज दिखा गाड़ी का। गाड़ी का जो अटे घरे है। गाड़ी कागज घरे है। हाँ, तब? लाइसेंस है, ड्राइविंग लाइसेंस है? नहीं, लाइसेंस नहीं ना। का हो गया? कुछ नहीं लिया है, क्या कर रहा? इतना बदतमीजी का, पता ना है कि महिला साथे आए। अरे, महिला साथे रहा तो क्यों रोकत है? आप बहस मत करिए। हाँ, बहस काहे ना? अगर जो कौनो चीज आए, खतरा होए, तो महिला और जेंट्स ना देखे, समझ गई? अरे, तो रक्षाबंधन है, आज इसके लिए लेकर आ रहे हैं ना साथ में हम। रक्षाबंधन आया तो भाई। इधर आओ, उतर, उतर, उतर। अरे, रुक नहीं यार। तो साइड में कर गाड़ी, साइड में कर। ए, हल्दा। रुक गया, रुक गया। गड़िया। भाग जाते हैं। ए, जबान ऊंची नहीं। अगला, चलेगा। अरे, तो लाइसेंस अप्लाई कर दिया और मैं भी मर जाएगी गाड़ी, गाड़ी नहीं पाओगे, ऐसा है। अरे साहब, रक्षाबंधन आने के लिए कहीं लिया चला। अबे, मारेंगे, मुंह हो गए। हाँ? अरे, मैडम, आप जाइए वहाँ पे। चलो, हटो यहाँ से। आपका जब नंबर आएगा तो आप बोलना। हाँ, हाँ, ठीक है। मतलब, 10,000 रुपया लगेगा, चालान नहीं, गाड़ी ले जाएंगे हम थाने पे, तुम दोनों पैदल जाओगे, ठीक है? अरे साहब, जाते ही 2 मिनट का पैसा लग घूमत है। डंडा ना उठाना पड़े, ना तो ले चलेंगे पुलिस चौकी और गाड़ी सट जाएगी। हाँ? जेल होगा, नाबालिग हो, समझ गए? ये देखो, पूरा दाढ़ी मोछ नहीं आया है, गाड़ी चला रहा है। समझ गए? कहा था 10,000 रुपया लागे ना, चालान कर दिए भाई। जेल होगा, समझ गए बेटा? दूसरा नंबर डलाओ इसको, नंबर चलेगा नहीं। सही बात है। ए मैडम, ये क्या कर रही हो? ए, क्या कर रही हो तुम? ए? भाई मारा तो के हाथ, तोका पता है। अरे मैडम, ऐसा है, क्या कर रही हो? वीडियो क्यों बना रही हो? वीडियो, काहे वीडियो न बनाई? काहे का, काहे, क्यों काहे तू घूस लेता है, वीडियो न बनाई? अरे घूस मैडम। मैडम वाली बात ना है, घूस ले आए के वीडियो में एक वायरल करब। नहीं, नहीं। और तो आज सुबह मैडम, वायरल ना करो। ए, पैसा वापस दे, पैसा वापस दे। पैसा दे वापस। पैसा, पैसा ना पकड़ा, मैडम को दे, मैडम को दे। पैसा धरा। लो पकड़ो। पैसा दे। पैसा ना पकड़ा, ये वीडियो वायरल होए। नहीं मैडम, अरे हमारी नहीं, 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 मैडम। पैर पकड़, पैर पकड़। मैडम, पैर ऐसे ना पकड़, करना। कौनो का पैर पकड़, काम कहीं का। हाँ? गोड़ा गिरा तो है। बदतमीजी मत करो। ये तुम्हारा हवलदार है, छिनरा है। हाँ। जौन लेना देना हो, पैसा दे रहे हैं ना, आपका पैसा वापस दे रहे हैं ना। नहीं मैडम, पैसा का हम लेबे ना करब। तो क्या करोगे? पैसा 20,000 रुपया। अरे इतना तो हम लोग नहीं यार। तो से ना मतलब 20,000 रुपया देबे तो डिलीट करब, नहीं तो डिलीट ना करब। रखे रखे ना, वायरल कर दूँ। तो वायरल कर दूँ। तो यार बहुत खड़ूस मेहरारू निकल गई। हाँ यार, अब क्या करा जाए? महिला बैठ के जा रही तो क्यों रोकावत ना है? जौन दिन भी कमाओगा तब सब चले जाए। लीजिए यार। क्या करा? ए, गाड़ी स्टार्ट करा, चला। अरे नहीं मैडम। चाबिया ले हैं यहाँ नहीं से। चाबी दे, चाबी दे। चाबी दे रहे हैं। मैं तो रोके ले हैं चाबिया। चाबी दे। हाँ? ऐसा करो, वीडियो डिलीट करो। पहले पैसा दे, तो ओकरे बाद डिलीट होए वीडियो, नहीं तो गाड़ी चालू कर, चली। पकड़ के पैसा दे पड़े यार। अरे चाबिया दे दे। ले मैडम, पहले वीडियो ना डिलीट कर। ये लो, दे, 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 दे। चाबी, चाबी दे। गाड़ी चाबी। वीडियो डिलीट करो भाई। हाँ, वीडियो डिलीट। रुक गया, पहले चालू करी तो। अरे नहीं, पहले चालू ना करो। नहीं, पहले डिलीट करो। गाड़ी निकल गई, गाड़ी निकल गई है। डिलीट हो गई। अच्छा मैडम, माफ करो। हाँ, हाँ। जाओ आप। जाओ आप लोग। आप जैसे मैडम का देखबे ना की। गलती करता है ना, पहले अपने गलती सुधार करा। ठीक है, ठीक है। इधर आ। भाई,